हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। तो हीरा रंग लाता है। वाह मुन्ना। मुन्ना कहबो तब मारा उलट जाबो। आपन मुन्ना नहीं कहता है। तब के मुन्ना? दादा का मुन्ना। होत मुन्ने। अच्छा। आइयो नहीं कहता है। अच्छा। हीरा रंग लाता है। वाह। पत्थर पे घिस जाने के बाद। ओहो हो। इंसान सुर्खरू होता है ठोकर खाने के बाद। ए, हीरा रंग लाता है पत्थर पे घिस जाने के बाद। वाह। इंसान सुर्खरू होता है ठोकर खाने के बाद। तो या मौला कुदरत तेरी कोई भेद ना पाती है। ओहो। और किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में हाथी है। हाथी नहीं, तोहार सबके बाप पैदा भए रहे। तोहार पुरखे पैदा। हट बेहुदा। अंडा में हो। इनके हियाँ अंडा में हाथी पैदा हुआ था। हाथी देखे ना देखे हो? ए? ये बे हाथी देखे नहीं ना। नहीं, नहीं, देखे हैं, लेकिन दूसर हाथी देखे हैं। वो कौन हाथी है? वो मकुनवा हाथी देखे हैं, बिना सूंड वाली। सुबेरे सुबेरे देखे पउबो तू ताले में। और का है, सुअरिया की बात करता है। वो हाथी है, छोटी जात वाली है वो। अरे वह सुअर ही हुए जौन तलवा में घूमत ही राजू सुबेरवा। हाँ? सुबेरवा जौन हेरा करत ही। हाँ, कोंदल। तलवा में जा भैया, थुथनवा डाल के हेरा करत ही, हट। हेरा करत। बस, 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 बस। ए! अच्छा, रह दे, वह सुअर ही हुआ, सुअर। अब रह दे भाई, गुस्सा आता हो तो। ए! छोड़, हटाओ, जाए दो। अंडा में हाथी नहीं पैदा होता है। हाँ। ना मैं अंडा में हाथी कह रहा हूँ। क्या बात है? किसी अंडा में नर पैदा, वाह। किसी अंडा में मादी है। दोस्ती करो दुश्मन से। वाह भैया। दोस्ती करो दुश्मन से जो जलकर नाम लेते हैं। ओहो हो। और फूल से अच्छा कांटा जो दामन को थाम लेते हैं। काहे चुपाई मार ले भैया। ए रुखसाना, ऐसा काम करो, ए रुखसाना, ऐसा काम करो, दुनिया में नाम हो जाए। थोड़ा तुम खिसको, थोड़ा ये खिसके, दोनों का काम हो जाए। वाह भैया, थोड़ा ये खिसके, थोड़ा हम खिसकी। हाँ, हाँ, हमें लगे डिस्टर्ब करे ना आवा करो मोर भैया। ये वही महफिल है। हाँ। ये वही महफिल है जहाँ यार भी लुट जाते हैं। वाह। और यार की क्या बात है, घर बार भी लुट जाते हैं। तो फूल है गुलाब का, अच्छा। फूल है गुलाब का, खुशबू लिया करो, और पत्र है गरीब का, जरा जवाब दिया करो। तो चांदनी चांद से, तो फिर गरमाने को। हट। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। हाँ, हाँ। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। यह नहीं जान पाए तो। चांदनी चांद से, चांदनी चांद से होगी तो सितारों का क्या होगा? और मोहब्बत एक से होगी तो हजारों का क्या होगा? तू चौदही का चांद होता। या छोटकौ गरमान। बस, तू चौदही का चांद होता तो किसी नदी के किनारे होता। हाँ, हाँ। अगर बगल में तुम होती तो एक तकिए का सहारा होता। क्या बात है? अरे ठीक है यार। चींटी चढ़ी पहाड़ पर, चींटी चढ़ी पहाड़ पर मरने के वास्ते, तुम पांचों घोंघोर घंटी बांधे हो हम पांचों के वास्ते। खैर, आज बराबर अहन, बोलेउ ना। आज तो ठिकाबे करे। पाँच जने तू हो, पाँचों जने हमहू हई आज। आज ठीक है, वसरी न लागे। अच्छा। आज तो ठीक है बा। आप एक एक ठो ले ले जाओ, लागो। हट बेहुदा। आइए, चार लाइन के भजन बा। बा। और ओकरे बाद बिरहा का नंबर। कैसे है भोजन? भोजन तो खाए वाले से पूछा जी, खाए खाए आवत बा। गजब जुआन चुप्पे नांगे, सभी बिरादरी जुआन चूतिया बनाई नांगे जुआन। ए? आज लागत है भूखे मर जा बाबू। नाहीं भैया मिले, परेशान न हुआ। जवान के तो कह दे, हेन दई जाते। नहीं, तोहार खनवा निकरवा दियत ही हम। कथी मा? तोहार पाँच जने खाना पतरी में निकरवा दियत ही हम। ना, अगर यस निकरवाबे हो तो पतरी में ना निकरवाओ तू। दोना मा। हाँ, हम जानता तू वही निकरवा दे, खतम होए बवाल ससुर। नहीं, तोहार सबके दोना में हम सबही निकरवा देत ही। दोना में ना निकरवाओ। अच्छा। वहू जौन छोट हो दोनियवा, वही मा निकरवाओ मोर भैया, हम तो खाली छुट्टी मिल जाए। चला ठीक बा भैया। बा। तोहार सबका दोनिया निकरवा दी। वह कहता, वही लागे आहो, और बिना निकरवा दिया, मनबो न करबो, हम जानते हैं। आइए, भजन है। कैसे है? पहले भजन करा भैया, ओकरे बाद भोजन करा। भगवान जाने। नहीं, भोजन मिले, परेशान न हुआ। आइए, भजन के लाइन में कैसे? हुआँ कस भलमनई न मिलिहैं भैया, लाग तो यहाँ दई जाए। नहीं, बस चाहबो न करी। आहे। आइए, कहना है। कैसे? हमरो तोहरो दिल एक भये। अरे या मोरे रमवा रे दैया। हे, हट। अरे या मोरे रमवा रे। कारण करथे। कहो नहीं रे। ए, हाँ। कहना बाप। हाँ। हमरो तोहरो दिल एक भये, मोसे काहे का नयन चुरावती हो रे। आव रे चिरैया बन बसिया बजाए जाओ, तोरी झोंझी आग लागे भैया का खेलाए जा। और का? हम भजन उठाए, लड़िका खेलावत है बैठ के। का भव मक पता ना है का? आ, लेकिन तरा वाला है। जना हम पाँच जने ऊपर ही परा रह गए। हट बेहुदा। ए भैया, तुहें भैया लड़िका खेलावे के ताईं नाय बुलाए हैं। कहवा बूढ़ खेलाई? हट! नाचे गावे के ताईं बुलाए हैं। क्यों भेज दियो? कहना बा कैसे? हाँ। हर कोठा अटारी काम ना दइहैं। अरे छूट जाए महल खजाना, सहोर गोरे से खलिया, ससुरे जाना सहोर गोरे से खलिया। ए, ससुरे जाना सहूर गोरी सिकलिया, ससुरे जाना सहूर गोरी सिकलिया। ए, ससुरे जाना सहूर गोरे से खलिया, ससुरे जाना सहूर गोरे से खलिया। आगे आगे गाड़ी चले, पीछे रियल पहिया, जोंधरी के बाली कहाँ पाइस रे पतोहिया। तोहरे घर से तो लाई रही। ए, हमरे खियाँ हाईब्रिड चलत है। पियर तो हे भैया, साइड में ना खींचा यार। पियर तो नान नान लागत है। हाँ, हाँ। अब भुट्टा, ए, एत्ता ते एत्ता ते, बड़ा बड़ा। पेड़ नान नान, भुट्टा बड़ा बड़ा लागत है, चाहे दाना कौन बैठत होए। ए, खुरखुंडिया तो बैठे। हट, खुदा। आजकल खुरखुंडी की बहुत सख्त जरूरत है। अच्छा। कैसे बोतले पर के ढक्कन सब हेराई गए। बोतल खाली परा है, बाकी बात वो खुरखुंडी। हाँ, सही है। पहले खुरखुंडिया दुई काम करते रही भैया। हाँ, हाँ। मौका पर गए पे बोतल में ढक्कनो काम आ जात रहा। नहीं, जब ढक्कन, सही कहा था। जब बोतले में काम आवत रहा ना, हाँ। तो खुरखुंडी पातर पातर होत रही। अब? अब भाई भुट्टों के साथ खुरखुंडियो बा, भुट्टों के सब से। हट। कहना बा कैसे? भाई। हर कंठी माला काम ना दइहैं। वाह। आजकल के साधु महात्मा पुजारी कंठी काहे पहिरत ही? जोने लूक न लागे, पेट न पिराए, हत्थल लागे, नेउरी न बाझे, दांत न कुर्रे, जीभ न उल्टे। दांत न उल्टे। भगवान जाने। इनके हियाँ कंठी लूके कालरक बचत करत है। ई सब आयुर्वेदिक में आवत हो भैया। कंठी माला। फिन का? और का, ई सब आयुर्वेदिक में आवत है, बाकी दुनिया अंग्रेजी में परेशान बा। वो सबई नीन नीन गोली दियत होइहैं। आ तू का देत हो? बड़ा बड़ा गोला बना के देत हैं हम। अच्छा। खाता कहूँ अगर लील लेव ठीक बा। हाँ, हाँ। और कहूँ नटई में गटक गा। फिर? तो आधा मरिन जाबू। और का, नटई में गटक गा कि गटई मटक गा? गटैया, हाँ, गटई, हाँ, गटई मटक गा, हाँ, गटई। गटई मटक गा तो आधा मर जाबो। तुरंत दिन लगे। आधा मनई कस मरत है? दादा, बहुत जने कोमा में चला जाती हैं, दादा। हाँ रे। अच्छा, बहुत जने कोमा में चला जात तो उनका आधा मरे जानो। हाँ, सही है। ए भैया, हाँ। जब परवाना ऊपर से आ जात है तो चाहे कंठी माला कुछ काम ना आवत। हाँ, हाँ, सही है। ठीक है का? हाँ, ठीक है, ठीक है। कहना बा का? कहो। अरे कंठी माला काम ना दइहैं। अरे छूट जाए साईं के बाना, सहोर गोरे से खलिया, ससुरे जाना सहोर गोरे से खलिया। ससुरे जाना सहूर गोरी से खलिया, ससुरे जाना सहूर गोरी से हाय हाय, ससुरे जाना सहूर गोरी से कलिया, ससुरे जाना सहूर गोरी से कलिया। एक घरा मा खाना पीना, एक घरा मा सोतै, उसके सबेरवा डोलोहिया पे। और का, एक घर में खाना पीना, एक घर में सूते, और उठ के सुबेरवा डोड़हिया पर घल, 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 घल। हट, हट। अरे, जानते हो ना है तू? हाँ। अब स्कूल छुट्टी भई बा, जब स्कूल खुले के टाइम आए ना, अच्छा। तो गदहरो जब सुबेरे उठत ही, ये तो पहली बार उठते नहीं। हाँ, हाँ। "ए भैया, हे भैया, जा स्कूल जा, स्कूल जा।" 9 बजे उठे, देखिन टेम ज्यादा होत है, अंगुहान अंगुहान उठे, कहीं वो जानता है कोठे की तरह खड़ा है। अच्छा। लेकिन वही चौखटी पर से है, घर, घर, घर। खैर, सही कहा था, कहना बा कैसे? कैसा है? अरे कहत कबीर सुना केव साधे। वाह। अरे यही देहिया पे नाय कीजे गुमाना सहूर गोरे से कलिया, ससुरे जाना सहूर गोरे से कलिया। ससुरे जाना सहूर गोरी से कलिया, ससुरे जाना सहूर गोरी से आय हाय, ससुरे जाना सहूर गोरे से कलिया, ससुरे जाना सहूर गोरे से कलिया। अंगना मा कीच काच दुआरा पे काई, करिया भतार देखे आवे वकाई। वाह भैया, अंगना म कीच काच दुआरे प काई, करिया भतार देखे आवे वकाई। वाह, बैठा है दुइ जन, देखो। आय। अच्छा, जेके मनसेधू करिया हुए, हाँ, हाँ। तो तोहे 72 गारी दे सबेरे के भगवती खाए ले, बड़ा सुंदर लागत बा ई अपना तो। यही टाइम आपन साथे लेके तू चलित लेके। अच्छा। और का? कहे वाला ना रहा है। और का? यही मारे एक ठो आपन साथे लेके चलत ही। साथे लेके चलत ही, इनके मौसी आई गई ऐसन। हेलो, इधर मान्यवर राधे श्याम यादव, कानपुर की धरती से 100 रुपए के इनाम, फरमाइश एक ठोरे गाना के बाद। चार दिन का चक्कर मक्कर बीच में रंगहीना है, याद करो सरकार को जिसने पैदा कीना है। तो पहिन मोड़ी के दिया निहार्यो, बन्यो माया के दूल्हा है। तनिक में तन छूट जात है जैसे पानी का बुल्ला है। पानी के बुल्ला कब छूटत है मेरे साथियों? जब भगवान नक्शा चलावत है, हर, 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 तर, ए, वह साल के दमगरक बात ना होत बा। हाँ, हाँ। पानी के बुल्ला कब छूटत है, हम बतावत ही। कैसे? 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कोहारे। कोहारी नहीं, तोहार मौसी रही। तोहार काकी रही। हट। अक्को दुई घर कोहार कोहारिन होइए, शहरी गाँव में तोहर माटी दे ले हैं सबेरे। ये हइये नहीं ना। अच्छा, ये पता लगाए बैठा बाटे। और का? 80 बरस की है पिंजड़ा भैया। वाह। और ये जौन बोलता है, बोलता है, हुए सास हमेशा बार कुंवार रहत, कबो बुढ़ाती ना भैया। कब्बो ना, कब्बो। इनके ट्रांसफर हो जात है। तुरंत, तुरंत। उहे कवि जी लिखे हैं। कैसे? कि 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुंवारी। हर सैया हमारे झूले झुलना, हम ही झुलावनहारी, हे गैया अब ना जाब ससुरारी। हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। ए, 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। वाह। 16 यार नैहरे में, 32 यार ससुरारी मा। वाह भैया। तबो एक जने बाकी रह गई। हाँ, हाँ भाई। एक जने के बाकी रहा? किया हो? तोहे ना पता? हमें याद नहीं ना। गुरु गोविंद दो खड़े काके लागी पाए, और बलिहारी गुरु आपकी गोविंद दिहो बताए। गुरु के यहाँ जाने के रास्ता, भगवान के यहाँ जाने के रास्ता गुरु ने बताया है। कौन गुरु? गोरू नाहीं, तोहार हड्डी। हैं? अरे गोरू नहीं, गुरु के बात होती बा। अच्छा, अच्छा। और जे गुरु मंत्र लेहे बा, ओके स्वागत कैसे होत है? कैसे ओके बेइज्जती होती है? स्वागत माने बेइज्जती? और बेइज्जती मतलब स्वागत। कहाँ पढ़े भैया? बहबा बाड़ी में। इनके हियाँ बेइज्जती माने स्वागत होत है। अरे है ये? बहबा बाड़ी में पढ़े हैं। फिर का? अच्छा, तू ये बतावा, सब जने पढ़ा लिखा इंसान है? अरे और का? ये सब ग्रेजुएट हैं। हाँ? गोरू जट। गोरू जट? हाँ, का बात का? ग्रेजुएट। हमसे ना है भैया वो। कहत हैं गोरू जट हैं सब। गोरू जट नहीं हो का, ग्रेजुएट बोलत ही। हमसे ओपन करे का कहबे करे। तू पढ़े लिखे है? और का? तू कहाँ पढ़े? आकाशवाणी में। वो बहवा बाणी में, आकाशवाणी में। आ तू पढ़े लिखे है? कहाँ पढ़े हो? आणी बाणी। हाँ। यह आणी बाणी पढ़े है। आ तू भैया? के हम इतना पढ़ा हन ना। हाँ। इतना पढ़ा हन, इतना पढ़ा हन, हमेशा घर ही पढ़ा रहे थे। एक सवाल पूछ ली, बताए ना बबू। इतना पढ़ा है, इतना पढ़ा है कि हमेशा पढ़े रहत ही घर ही है। बारे हिंदुस्तान के पढ़ाई। जिन खान चलो, बहुत सुंदर काम किया दादा। चलो। बैठ जाना है, पाँचों जने टंगरी तूरा बाज। बैठो। तू पाँच जने कहाँ जात हो? लेके चली? अरे तुहका सामनो ले चली हो इनका? हट, हट। यार, ये तो आज जुआन जबरदस्ती करता हो, जुआन तो। जब घर मालिक कही और का, घर मालिक कहिन जने खाए हो जाए, खा ले, दे पाँच जने जाता है। तबे से जानता। अरे राजू, तुहूँ को मिले, लेकिन बस सबर कहे रहा। अरे यार, काका, पढ़ाई के सवाल कह रहे हो ना? हाँ। एक ठी सवाल है, जवाब दे दियो, मान जाए, जुआन पढ़ा लिखा आदमी हो तू। कौन सवाल बा तोहार? हमरे गाँव में दुई भाई रहे। अच्छा। बड़े वाले के नाम रहा चाई चुई। बड़े वाले के नाम चाई चुई। हाँ, और छोटे भाई के नाम रहा जीजा जी पाँव छुई। एक दिन ऐसा समय आवा कि चाई चुई मर गए, तो के बचा? वही तोहर मौसिया बचे। का भाई? बेहुदा कहूँ का। ये जवाब न दे भैया। है। अच्छा है, कहना बा। हे भैया, ये बहुत छटपट छटपट लगाए हैं कि इनसे एक ठो सवाल कइ लिए इनसे हम। अच्छा। शर्त लगा लिए इनसे बस, ये बहुत छटपट छटपट। मौसिया कहे तुरंत बोला थी। अच्छा। चलो तुहें आपन मौसिया बना लिए, तहन खुश भयो? हाँ, खुश है, खुश है। तोहरे बनाए हम बनबे। चलो तू बन गया, ठीक है, तो अब तुहें मौसिया हम कहे शुरू कर दिए बात से, लेकिन बिहान से हमें जीजा कहाओ। बस। तो मौसिया कह दिए भाई हम। माँ तोहार सत लाग जाए। ये ना कह पाई है। का हो मौसिया? तू कहो, का हो जीजा? किस न बोले हो? अरे, वो हमें बात से ना बोले तू अब। वो हमें कहा थे, तो ना कही। अब ना बोले तू। ए, हमारे न कहे तू, आहो बेटा। तो वह कहा ना कि जब तू मौसिया कहा शौकिया था, तो ना, मौसिया तो वह कह न पाई है। अब कहना बा कैसे? हाँ। 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। वाह! अरे एक यार जऊ और करतिउ, बजतिउ पिया की दुलारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। ए, हाँ। कहत कबीर सुना क्यों साधे, यह पद है निर्वाणी। वाह। अरे यह पद के जे अरथ लगावे, उहै पुरुष हम नारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आधे खेते धान बोयो, आधे खेते धनिया, करम फूट ग पिया होई गए नचनिया। अच्छा, आधे खेते धान बोयो, आधे खेते धनिया। हाँ, हाँ। अब करम फूट गया। पिया होई गए नचनिया। ये बताओ, हमार पाँच जने करम फूट बा? फूट हइये बा, जब घर से नाचे निकरत होबो ना। अच्छा। तो तोहरे चार पाँच जने जो घर के मेहरुए बाटी, ऐसे अंगुरी खड़ा हो गया, ऐसे अंगुरी तुरत होइहैं, गवा हैया काटा, गवा, अभी लौट के आवे रोजी दहुआ है। अंगुरिया, अंगुरिया जो तुरत ही बजनिया का नाश होइया का भगवती खाए, रोज लेहे बहिरियान रहा था। वही चिंता उनका रोज बलाए रहा था ये वही चिंता उनका हइये बा कि ई नचनिया नाश होइ जात, बजनिया हाथे लाग जात। ए, थोड़ी देर का मान लिहे भैया हरा। हाँ, हाँ। मान ले हमार भैया है। अब तो है पीटब। अब तुम मान लो तोहार सबके बीत के बाद खेल खाए आयो बाटे हो, यह दू जने भइयो लपेटे बाटे बेचारे, कौन सुख है इनका भाई? अरे तो ये अच्छा। कौन सुख पाइन बेचारे? नाहीं तो बहुत बड़ा सुख पइहैं। अरे अब थोड़ी देर के मान लिया भइया, हमार पाँच जने करम फूट गा, हम पाँच जने नाचे गावे लागे। मान लियो सही है। बट हैं? कहत नाचे गावे तूरे तान, जेके दुनिया राखे मान। अगर आज माधव मुरारी उदयराज नाचत गावत ना होते तो ये कूड़े भार का एरिया क्षेत्र केहू जानत न के आ। नहीं जानत ना जो। सही आए हो। पहले पुरने जान तो का कहत रहे कुछ जने? का कहत रहे? कहाँ नचनिया कौन जिंदगी, घूरे खाए खरही सोए। हट उधारे। बात तो सही है जवान। और का है, एलआईसी ऑफिस में बैठा बाटी। ए भइया। तख्तवा नहीं देखत हो कहाँ लागा है? हाँ, कहाँ लाग बा? माठ कांडू में। माठ कांडू नहीं, काठमांडू कहा होगा। कहे सहू नान कांडू मांडू आए। ए, हमार पाँच जने करम फूट गा, हम नाचे गावे लागे। हाँ, हाँ। और हमरे साथे ये सब मरी खाल पीटत अहन के करम जागत बा वहीं। कहवा तू हमें से कहो पाई नहीं जानता का? हम नहीं जाने, तू 18 जने हम। 18 जने के बात छोड़ दियो, हम सही मरी खाल पीट के ना। हाँ। जिंदी खाल नचाई थे। कैसे? पूछो कैसे? कैसे? ए, धर। अब हे, तू तो मान लो खड़ा रहो ठीक है, नाचो ठीक है, ये दू जने बैठे रहे, जैसे सुनी न, तो चट से खड़ा होइ गए। शुरू कर, जैसे, जैसे, जैसे। हम कहा, "हे, हे, हे।" देखे हो? अच्छा। गिन्नी बहिन हो लागे, मन, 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 मन। हाँ, बेल लगाओ तो। हाँ। कहाँ?